हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का हो रे? हेलो बड़की जिज्जी, मैगी और पराठा बनाए है, खाई लो बड़की जिज्जी। का कहे, मैगी पराठा बनाई हूँ? अब बूढ़ा सुन पइहैं तब? अरे बूढ़ा के बतावे जात है, जौन वो सुन पइहैं। अब माथ धो चिक्कन कइ दिया थई। अरे जौन एक ठो चुरैलिया पाले ही बिटियावा, उनका उ नाई बताई दी। बड़की जिज्जी खाई लियो, और जब वो कहिहैं ना, कह दे तू बनाए खाए रहे, हमरे नाई खाए रहे, हमें कौन पता किया खाई। हाँ, ई बात तो सही कहे। अरे का करत है रे तोहन कुल मिली घरा में? कौनो मिली दुअरो महरो बैठी रहत, कुल मिले घरा में घुसरी रहत है। देखो ललका, कहे रहन तू से बूढ़ा आइ जइहैं, देखो आइ के पहुँची। हाँ बड़की जिज्जी, तू तो डराने रहत हो, चलो पिछवारे बैठ के खाइ लीन जाई, बूढ़ा खोजे जो हमरे लोग बलबे न करब। भीतरो नाई कौनो देखात ही, कहाँ चली गई कुल मिली? अरे का महका कुछ आवत है, कुछ बनाई खाई है का कुलिन? लागत है कौनो पूड़ी पराठा बनाई है का? रहि जाओ, चली था अगुआरे, अब्बा माई लोग का बताई था, क्यों ना क्यों जनी तो बनाई जरूर है कुछ खाई है। ये आरतिया भरतिया, कहाँ गए रे? का हुआ माई? ए बताओ, तै पराठा बनाए खाए है? नाई माई, हम नाई खाएन है। ये मोटासिया गोरिया, कहाँ गए रे? का हुआ बूढ़ी अम्मा? ए बताओ, भीतरा पराठा बनाए के खाइस है? हमरे लोग नाई खाएन है बूढ़ी अम्मा, हमें नाई पता है। ए बताओ, तू कहा हम नाई बनाए खाएन, वो कहे हम नाई बनाए खाएन, तो यह तउआ में तेलवा हम लगाए आए रहन? खा सकत है नहीं, बच्चे बनाए खाए हुए कुछ, हमरे लोग तो नाई खाएन। काहे झूठ फुराग लगावत हो भौजी? तू अपने आँखी देखे रही हो, हम पराठा बनाए खाएन है। ई बताओ, हम वही पिछवारे सोवा है, और सुनत सुनत हमार जीव कचाई के तोहरे लोग का। न तू बनाए खाई, न वे बनाए खाई, तो क्या बनाए खाई लिहिस घरा में? मेहरवा तहूँ आई गए, तोर माई लोग बनाए खाए हुई, और क्या बनाए खाइस? लियो माई, कहो तो घरा दुआरवा छोड़ के चला जाई हम। जब हुआला तब हमरे और हमरे मेहरारू के ऊपर सक जाला तोहार, और ना बड़के भौजी कहो, और ना बहिनी कुछ कहो। ई बताओ, जब हुआला तब तो यह धमकी देले, कहो तो घरा छोड़ के चला जाई। पड़ गए ओकरा उठे ना तो अब्बा बताई तू है। तोहर मेहरी कहा है कि हम केकर केकर गाड़ धोई और तू कहो घर छोड़ के चला जाई। यहाँ के तीसरा बैठा बा कि वो गाड़ धोवत ही कचाई गई। खाली वह तो हमार बिटिया ना हुआ तब बताई तोहरे लोग का हम। ई बताओ, जब कुल कमावा घरा का हमही करब तो कहा बनाई और नहीं है घर में मनई करे वाले? ओहो ललका बहिनी, ऐसे तब तो हमहू मनो मन गरियावत होबो कि मोटकनो परी रहत है, कुछ करती धरती नहीं। नहीं बड़के जिज्जी, तू बड़ी बड़कवा हो, लेकिन है जौन महारानी चुरैलिया बैठाई ही एक जनी, ये नहीं कुछ कराए धराए सकत ही हमरे लोग के संगरे मिलजुल के। हाँ, ये बात तो सही है, इन्हें तो कुछ करावे धरावे चाहबे करी, इनका तो उमरिये है करे धराए का। अब का करी, हमरे गठिया उठिया हमार बहुत पिराला बहिनी, और नहीं तो जब हमहू नई नई आए रहन तो कुल काम धाम, गाय गोरू, खाना बनाना खियाना कुल हमही अकेले करत रहन। का तोहन वहरिया फुसुर फुसुर किहे है रे? नाई माई, अब बहुत अति होई गए। चलो तीनों जने से गंगा उठवाई ली, के बनाइस पराठा, के नाई बनाइस पहर। अरे अब काव कही बाऊ, पतोहिया मरे तो पिठिया जरे, बिटियावा मरे तो पेटवा जरे, और नाई तो सही में गंगा उठवाई ली, तब यही दूध का दूध और पानी का पानी होई जात। नाई हमरे बिटिया झारन सब मरा जात है, अब हम बाँट के अलगे बनाई खाब, तब ठीक बैठी, जाई अपन छानी भूजी सब जनी। हम कहियो कहे ना तुहे कि तू अलगे होई जाओ, बनाओ खावा अलगे, हम कहियो कहे होई तब कहो। अरे त नाई कहत है दहिजरा पूत हाउ जौन तोर नानी खड़ी हई, वह तो कहत ही। वह कहूँ बाकी लगावनी कौनो किनारे। हाँ, हाँ, कुल रिसिया अब हमरे बुता लियो। आओ, आओ, मिलके मार लियो सब जने, आओ। ई मारी के कूची डारो हम्मे। देख, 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 कस लटर लटर तोर मेहरारू जबान लड़ावत ही। कबो यस बड़की नाई लड़ाई रही, लेकिन का करे, यही देखी देखा यहू कुछ पानी चढ़ी गब, यहू कमवा धमवा नाई करे जात, हमरे नाई देखात, लेकिन कहीं तो अब रोज लड़ाई हुए। हे बूढ़ा, कुछ कहियो भर ना, हम एका बताई देत है। ये घर में खइकवा बनावत ही, तो हम बहरमा दुआरा महारा गाय गोरू खेत खलियान देखी था, बैठी नाई रही था, बैठा नाई के हमें खियावत है। नहीं, नहीं, यह घर में खाली हम और हमार बिटिया बैठ के खाइत है, और तो सब कई के खात है। चल रे बहिनी, चल, हमरे संग रे, हमरे लोग बह बिलाई जाए, आवा जाए, लेकिन यहाँ घर में अब नाई आवा जाए, चल। हे माई, तू काहे बहे बिलावे जाबो? नसीबिया तो हमारे खराब बा कि हमें छोड़ देन कुल, हम आके यहाँ बैठी है। रहे तो तू रहो, हम चली जाते, कहूँ डूब धस मरब। कहूँ, कहूँ नाई जाए का बताई दिया थई हम। हाँ दहिजरा के पूत, तू यही लायक होते हो ना, तब मुँह लटर लटर तोहरे लड़ती नाई हमसे आन्हन। हे माई हे, हे माई हे, जाओ ना, रुक जाओ। ए बूढ़ा, रुक जाओ, रुक जाओ। जाओ बड़की जिज्जी, तू रोकत हो, चली जाए, नेखे के जीव को जंजाल से छुट्टी मिली।